ओ भइवा। का बा भाई? हियाँ आवा यार। चलो भाई, देखो अब मैं क्या करता। का बताई भइवा, तनी जल्दी में रहे है यार। अच्छा। अरे आवा बैठा यार तू। का हो भैया, ई बतावा यार, आजकल दिखात्या ना, कहाँ रहत है यार? अरे यार भैया, का बताई यार, अब भाई साइट पे जानता है? हाँ। बड़ा बिजी चलता है यार। अब क्या बात कर रहे हैं? इतना इतना लड़कियन का, 14-15 लड़कियन का स्कूल छोड़ा, अब लाओ सुबह सुबेरे, संझक जा लावा। बात तो सही है। अरे यार रामवा, अरे 15-15 ठी का देल बे। हाँ? अरे तोर मेहररुआ कुकुर ठहरी है का बे? हाँ? हमेशा उल्टा सीधा सोचा था। पियावा मा कहाँ बा सारे, स्कूली गाड़ी चलाई थे। अरे हम कहे भैया 15 गदेल कैसे होइ गए तोहरे? अच्छा, अरे तोहरे लगे बैठे लाए ना। अरे हम कौन गलत कहे यार? गलत बात था, मुझे नहीं के। अगर आपको कहीं कोई आदमी बैठा हुआ रोड के किनारे नजर आता है तो उसके शकल और उसके पहनावे पे नहीं जाना चाहिए। अच्छा। उसे भिखारी समझ के 10-20 रुपए दे देना चाहिए। बात तो सही है। ले बे। आइए, बन गई वीडियो ना? ला। हम ना देब। ये ला बे। अरे काहे दी भैया? अरे वीडियो बनवत रहे बे। तो काहे बरे देहा? अरे दे सारे दू ठे गुटखा में। हम ना देब यार। देखो, देखो, इसकी शक्ल देखो, किसी अच्छे घराने का लगता है? कम से कम 5 लाख तो मिल ही जाएंगे। क्या बात कर रहे हैं? किससे? अरे इसके बाप से। अच्छा। इसका बाप कौन है? अरे वो तो इसकी माँ जानती होगी ना यार। तो इसकी माँ कौन है? बात तो सही है। अरे वो तो ये जानता होगा ना यार। तो ये कौन है? वो तो इसके माँ बाप जानते होंगे ना। अरे इसे जाने बगैर इसके माँ बाप का कैसे पता लगेगा? उठाइए ना। हेलो। ए यो आ। हाँ, ए ओ आ। डीजे है बेटा? हाँ, हाँ। अबे साले। दे बेटा। अच्छा। यवा, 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 हाँ। नहीं, नहीं, बात कर, बात कर। आया, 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 आया। अरे नहीं, नहीं, बात कर, बात कर। आया, आया। ये, आया, आया। अबे। मजनू। हाँ, बोलो भाई। भगवान का दिया हुआ सब कुछ है। अरे बंद करो यार, ये अपना सन 47 का डायलॉग। अरे पहले पूरी बात तो अरे सुन ले। पूरी नहीं यार, वो अपना इज्जत, दौलत, शोहरत की, इसके बाद का कुछ बोलो। अच्छा। सब कुछ होने के बाद भी अपने पास एक लैला नहीं। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो अब मैं क्या करता। ए, रुका, रुका। क्या? मतलब, ई अमीरी क टी-शर्ट पहिर के का साबित करे चाहत है? कुछ नहीं भैया। आय? कुछ नहीं। कि तू खूब अमीर है, तोका केहू जानत ना, प्रचार करत है का? नहीं तो। हम जान सकत ही तू अमीर है, हम समझ सकत ही। अच्छा। लेकिन अमीर लोग के कुछ रूल्स होत है, सपना होत है। तो कुछ बतउबे हमका अपने बारे में, तू सुबेरे उठत है, हाँ, हाँ। तो सबसे पहले का करत है? सुबेरे यार, सबसे उठे तो पहले तो हम हगई जाइत भैया। अबे साले। ओकरे बाद का करत है? फिर खाइत है। मतलब हग के खा लेत है? अरे यार, अजीब आदमी है का? तो? अरे यार, हग के कैसे खावे हम? तो तुहिन तो कहा था हगे जाइत फिर खा लेत है। अरे घरे जाइत है तो खाइत है यार। तो गड़िया ना धोते, हथवा ना धोते? चुप रहा यार, सबको जोर जोर से बोल के सबको स्कीम बताए देबे। अच्छा, ई स्कीम है? अरे नाही यार, सब सुनिहे त का कहिहे। अच्छा, मान लिया घरे गया, खाया। हाँ। फिर का करत है? फिर हगे जाइत भैया। फिर हगे जात है? हाँ। फिर? फिर आइत खाइत है। फिर हग के खा लेत है? अरे यार, अरे घरे जाए के खाना खा। अरे हम समझत है, मतलब हग के खा लेत है जाए के। हाँ। ना? हाँ। तो मतलब फिर ओकरे बाद का करत है? फिर का करी थे यार, फिर सोइ जाई थे, फिर सोए के बाद फिर उठी थे, फिर हगे जाई। अजीब आदमी है यार। हाँ। दिना भर सारे हगबे खाबे करते हैं। हैं? हाँ तो भैया, और कोनो कामे ना बा यार, और का करी? हम समझ सकित बड़वार आदमी है, तो लगे और काम है ना, सिर्फ हगे और खाए की बात। अरे यार, हगे खाए के ना यार। हाँ। मतलब हग के तब घरे जाए के खाना खाए का। हाँ, तो वह समझत है। तो मतलब इतना अमीर है कि तोको बतावे के पड़ता है टी-शर्ट पहिर के सबका हम इतना अमीर है। नहीं। अरे नहीं भैया, वो तो लिख दे यहाँ हम अमीर, तो ऐसी बात थोड़ी है। हाँ। हाँ। तो ये दिन भे हगा खा, ये दिन भे हगा खा और कुछ कह न पउबे तू। और ई टी-शर्टवा चेंज करवा लिया, ना कि 2-4 हजार मांग ले, दे न पउबे भोसड़ी के मारे। बहुत जा चला निकला ही है।